तहार कुरकुरे यार डुप्लीकेट है, बहुत तितात है यार, हमरे छालो पड़ा है। ई का करता है? भैया, अपने तीखा रहे, सारा मिर्ची का आवत है, एक गल गयो है, बाई के मतलब। अगर पति पत्नी के रिश्ता भगवान ऊपरे से बनाए के भेजत हन, तो अगली बार से हम सोचते ही निचवे ना आई, वहीं ऊपर सब मिल जाए, मजा आ जाए। अरे बाप रे बाप। लेकिन एक बात और ये है, अगर हमरे लड़का बच्चा होई, तो हम अपने बेटवा के कैसे न कहा कि बेटवा पढ़ाई के लिए अच्छी बात यह है, और गाली गरौजिन करा करा, बुरी बात यह है। काहे से कि ई सब आदत तो हमरे अंदर ना है बाटे। सबसे ज्यादा डर तो हमरे लागत यह है कि हमार जौन आदत यह है, हमार बेटवा हमका खुदे न करी आवे कि पापा तू का करे यार जिंदगी में। नहीं, नहीं, ये सब सपना अट्टे, सपना से बाहर निकली। लव you बाबू, I miss you. का बा बे? हमार नाम का है? राजा बाबू। अब कौने नाम से सेव करे आ तू नंबरवा हमारे? अरे यार, बाबू के नाम से सेव किहे ही। और अपने गर्लफ्रेंड के का नाम से सेव करे है? उनहू के बाबू के नाम से सेव करे ही। या तो उनके नाम चेंज कर दे, या तो हमारे नाम चेंज कर दे साली। 1 घंटा से कहवत ही, I love you, I miss you, कहवत ही, मैसेज करत हमरे लगे। साले गधा। अरे यार, गलती होइ गई। तब कही यार, काहे रिप्लाई ना आवत गया इतनी देर से। कल झगड़ा बरा, हम सोचे रिसियान उसियान होई हैं, तुरंत चेंज करते हैं। चेंज कर दे, नहीं जान ला, हम नंबरो ब्लॉक कर देता है। नहीं, नहीं, राजा बाबू। पगलान, ये चुम्मा सुम्मा की इमोजी भेजत हैं। हम तार साले चुम्मा ली। मालिक, बरस सरस करे ना, मुँह सुगंधा आता है। चला, ढेर के प्रवचन न दे, ये भागा। अब चलते हैं हम सोवे। का सो, एक सवाल बताओ, ऊ सवाल पूछे ते जवाब दे। हट जाता यार भैया, हमका सोवे दे, अब नींद लागत है यार। हमके जब देखी जो ना रिप्लाई देंगे, पर अब सोवे दे, जानता है? काहे जानता है यार, साले नहीं के रात में ना चोर सोवे दे, दिन में तू। अरे यार, एक सवाल जवाब देना। अरे। सवाल वाल एको ना पूछा भाई, हम जवाब ववाब न दे पाउब भैया, वो तोका बता देता ही, जा बिहान सबेरे आया। तब हम पूछत ही, ई बतावा, जब मनई के हाथे के नस कट जात तो मनई मर जात हन, और उहे हाथ कट जात है तो मनई जियत रहत हन, कैसे बतावा? चला जा भैया, भुकवावा ना यार, नींद के मारा आँख मूड़ दोनों पिरात है यार। जा, सबेरे आया। अच्छा, चला दूसर का सवाल पूछत है, एका छोड़ दे। जब यार सरसों से सरसों के तेल निकाल उठत है और बादाम से बादाम के तेल निकाल उठत है, और का कहत ही नारियल से नारियल तेल निकाल उठत है, तो बेबी ऑयल वाला कहाँ से निकाला जात है? साले नहीं कि तोहार मुँह ना निचोड़ के। दिमाग खराब करता है। कहत ही जब जो ना नींद लाग गया सोए दे तो यहाँ भुकवावत यहाँ। अच्छा, ये सब छोड़ा, तीसर का सवाल मतलब पूछत ही जवाब दे। भैया हो, हमरे लगे एको जवाब दे के समय नाहीं ने, तू जा यार हियाँ से, कात गोड़े गिर जाई। ना है, सुना, पहले फल आए कि बीज? पहले जो ना फल आए। तो बीज कहाँ से आए? पहले बीज आए हैं। तो बीज कहाँ से आए? अब तू ये जात यहाँ कि ना, दिमाग खराब करे यार। तब बस तोके रोकत ही जौन आटे, ये चला जा सोवे सावे दे। रात भर जागा ही तो हियाँ आए जौन आटे, पहले फल आए कि बीज आए, दुनिया भरे का अंचा पंचा हमका पढ़ावे चली यहाँ। हाँ, तो बाबू का I love you बोले बिना तो बहुत समय है। मतलब सवाल पूछ ले बहुत। तू जाता कि ना हियाँ? ना भाई, जौन आटे ना मारत मारत हथवा गोड़वा तोड़ देब, अब मुँह ना बानर बनाए देब तोका। रहा सारे बताई थी। रहा सारे बताइस। बहुत ऐसा मनाई रही है साले, नहीं के तू लुटवाए देबा गाँव। हरे राम हो। ये चिप्स ले, कुरकुरे ले, नमकीन ले। ये चिप्स ले, कुरकुरे ले, नमकीन ले। साले नहीं के तोका ये हमार खोपड़ा ये मिली है, जौन आटे चिप्स और कुरकुरे बेचे का? भैया, चिप्स ले, कुरकुरे ले, नमकीन ले। तोहका एक दान है, हजार दान समझाए ही, हम कुछ ना लेब, बता देते, हमका सोवे दे, हमरे नींद बहुत तेज लाग जाए। आज खोपड़ी पे चिल्लाता, चिप्स ले, कुरकुरे ले। ले ले भैया, नई दुकान खोली। तू साले नहीं चला जावे कि नहीं? जितनी जल्दी हो सके उतनी जल्दी हमार दुआर छोड़ के भाग ले, नहीं बता देते हैं बहिने, कि नई दुकान खोले ना, आजे बंदो कर देबे, यो बता देते हैं। सोवे दिन फिर। भैया, जे जितना सोवत जान ला ना, आप उम्र उतना कम करता है। तू रहो जो हमार उम्र कम करे, बता देता है। रात सारे जल्दी मरबे हमसे। चला जा हियाँ से, दिमाग ना खराब करे। साले नहीं के, इतना मस्त सोवत रहे जो ना हटे, आग जगा दीस। ये चिप्स ले, कुरकुरे ले, नमकीन ले। जाता है कि ना हियाँ से तो का भाई, हम दौड़ाए के मारब। अरे राम। ये चिप्स ले, कुरकुरे ले, नमकीन ले। जात हो कि ना? हरामखोर कतौ का। ये सोबे न करब। ये चिप्स ले, कुरकुरे ले, नमकीन ले। अरे भैया। हाँ। एक पैकेट कुरकुरे दे तो। अच्छा, रुका भैया, देते हैं। हेलो। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, हाँ। हाँ। बिल्कुल। ठीक, ठीक। रखत है। तहा कुरकुरे यार डुप्लीकेट है, बहुत तितात है यार, हमरे छालो पड़ा है। ये का करता है? भैया, अपने तीखर है, सारा मिर्ची का आवत है, एक गल गई है, बाई के मतलब। दिमाग जिन खराब करे, समझे कि ना, आपका दूसरे पैकेट दे। 5 रुपये निकाल रहा है भैया, एक तो 10 रुपये तो दे, हम देते एक और। यार, मारे पूरा खराब कर दिया। ना भैया, ले जा, झुरवा खाई ले। फालतू दिमाग जिन खराब करे, समझे ना? अब तीखा ना होए वैसे तो ना। ना, ना ले। एका का करब यार, सिग्नेचर हम। अरे, तो खा लेना, पैसे ना है ना मेरे पास, 5 रुपये की है आवत है। हम एका सब खुदे बेचे तो बताओ, तब हम तो, हमका तू एका देता है। अरे, तो ले खाए ले ना, 5 रुपये काटे। जब रहे ना तैयार का अथी ले ना करा, समझा? पैसा हमका जरूरत या, तू हमका एक सिग्नेचर पकड़ावत है। काहे तुमको बहुत नीक दे है ना, जौन देव भाई हम पानी डाल दे तू। जब तीखा है, का न होए, तीखा पानी से जात है। अब तो का बे का होत ही, मिठाई लेके बेचब हम, 1-1 किलो मिठाई लेके थोड़ी बेच पउबे हम। अरे तो बेचा, पैसा दे ना। चला लॉलीपॉप बेचब अब, चूसे हुए। ये चिप्स ले, कुरकुरे ले, नमकीन ले, चूस ले। ए चिप्स वाले भैया, हियाँ आवा तो। हट ले, ही धई दे ये। हाँ भौजी। भैया, ये चिप्सिया दई दे। कुरकुरे या चिप्स या? अरे, मतलब, ये कुरकुरवा। अच्छा, ठीक। भौजी, एक ठीक और? अरे, एक ठे नमकीनिया दई दे। ले पकड़ा। भले करे हियाँ चला आया भैया, खाओ के मन कहत रहन, दुकान पे केउ जवइयो ना रहन हमरे घरे। अब ई तरह ले टहरा तरह अब। नहीं, सही है, बहुत अच्छा काम है। ले। भौजी, लॉलीपॉप चूसबू? पागल हा का तू आए? ई बताओ, लॉलीपॉप का डंडी अकेले हमका देखावत हा, लॉलीपॉप चूसे कहत हा, हैं? भाग जा ना, अभी बोलाओ क्यों ना, वैसे ही होइ जाबे तू। हाँ, ना ले। डंडिया निकल गया सब, हम समझ ना पाए। हमका ना चाही तोहार लॉलीपॉप, लइ जा, हमका इहे चाही बस, लावत ही 10 रुपया हम। ये चिप्स ले, नमकीन ले, कुरकुरे ले, चूस ले, लॉलीपॉप। ये चिप्स ले, कुरकुरे ले, नमकीन ले।